और भैया सुखे बैठो, कहो हाल चाल। बैठा तो भैया हम हइये हन, हाल चाल नाई ठीक है। देखो, असो हमार बियहवो नाई करवायो तू, हैं, नहीं तो खरवास लागी गवा। अब जनवरिया वनवरिया में कहूँ पटरी होतियो यार, अपने ससुररिया के लंगिया। देखो भैया, एक बात साफ है, हमरे ससुररिया के लंगिया से एक उखमज हम लेके आयन है, ये अपने जियरा का किहे हन। और तुहू का वही मेर उखमज चाहत हुआ तो भैया, कौनो बात नाई है, तुहू खत्ती उखमज हेर लाइब। का करत हो? बैठा पंचायतिये करबो कि खेतवा अतवा जाबो, कुछ चरी वरी कटबो कि नाही? भौजी, पाए लागी। जियो, निके रहो भैया, ये नहीं तो इन्हें तो यक्को काम नहीं, बस मनई पाए जाए तो बैठ के बतुआए। अब का जनी कलुआ, का जनी कहाँ दहिजरा पुतवा मरी गया है, कलिहे से बिलगाबे नहीं करत है, है नहीं तो गुलमंजन मंगावे कर हा, है नहीं तो गुला बिना बताओ तो कुल पिरात है, मुड़ा उड़ा कुल घूमत है। बड़की अम्मा हो, तू याद किहू, हम आइ गएन। हे कलुआ, अपना तो आए आए, ई का फुलगनिया काहे साथे लेके आए है? ई कब आइ गए अपने मामा के घर से? बड़की अम्मा हो, अब बात ये है कि अरे अब का बताई बड़की अम्मा, अब ये मामा खिया अपने रहिन, हम फोन लगावत रहन, हमरे फोने का जवाबो ना दियत रहिन। अब ये आइन तो जैसे फेयर एंड लवली क्रीम लगाए के एकदम गोरहर गोरहर होई गइन है। आ हम भावो नाई दियत रहिन। बस अब इन्हें लइका हम चला गए ना कोर्ट मैरिज में, कोर्ट मैरिज के लिहन है। अब हमार इनके बियाह होई गए है बड़की अम्मा। आय, ई का कहत हिस रे कलुआ, दहिजरक पूत? तुहें भगवती माई बटोरे लइ जाए, तू खरवसों दादा बियाह के लायो, और न मैं मांगी में सिंदूर ना कुछ, वो कहते हमार बियाह होई गए। हे बड़की अम्मा, तू अकेले खाना बनावत रहू, थक जात रहू, तो यही मारे हम कह लाओ बियाह के लाई, तो कह लायन तुहा खातिर तो किए ना बियाहवा। बताओ भैया बनवारी, कलुआ बियाह कै लाए, अब तो हमें डूब के मर जाए के चाही। ए चुप सारे सुखे नहीं के, मारी सही तो मटिया मेट इज्जत के कै लाए है, आ तू एकरे बियाहे के पीछे हमें इतना टेंशन होई गए है कि अब का बताई। बताओ, ये हमें गुल खिलाए दी लड़का, हम जाने नाई दादा। 10 रुपया मांग चौराहा पे जात रहा, का जनी कब कोर्ट कचहरी चला गवा ससुर। बाप रे बाप, कलुआ करेठवा, ई तू कवन करम कइके लइके चला आयो? अरे, फुलगनिया के महतरिया जब जान पाई ना, तो आई अब कोर्ट कचहरी एक ना राखी, कोर्ट कचहरी के चक्कर काटत काटत ही तहारी जौन करिया करिया मुँह है, औरो का झौसवा हो जाबो। औ फुलगेना, तू बड़ी पढ़ी लिखी मास्टराइन बनत हियो, तू कैसे चली गई बियाहवा कइ लिहू? तो तनिको ना ई उलाग कि हाँ दादा, हमरे गाँव जवारों में पता चली तो का होई हमार? इहे कुल तू पढ़े जात हियो। ये बड़की अम्मा, हम आवत आवत नाई रहन, हम बियाहो नाई करबे रहन। ये तो हमें मंदिर में लेके जात रहे, बियाह करावत रहे। वो तो हम आइडिया से कोर्ट मैरिज करा लेन कि हम सेनुर एनुर नाई लागत तो कुछ दिन तक पता ना चले। बड़की अम्मा, हम आवत नाई रहन, बियाहो नाई करत रहन। ये हमें कहीं चलो हमरे वहीं बड़की अम्मा के लगे रहियो, बड़की अम्मा के वहीं बनायु खायु हमरे। आही रे बपई, आही रे बपई, हे करेठवा, जा, इज्जत से एका एकरे घरे छोड़ के आओ, जहाँ से एका लेके आया है फुलगनिया का, वहीं जाओ छोड़ के आओ माई का। अही रे दादा, दखिनहिया काउ सोचे, काउ दुनिया समाज कहे, कलुआ का यहीं के बड़की माई राखे रहिन, हे कुल गुण सहूर सिखावत रहिन दादा। गाँव समाज में हमार नाक मोछ नाई राखियो। जा, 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 का एकरे घरे खेद के आओ। हे बड़की अम्मा, गलतिया तो कई लिहन है। अहे बड़की अम्मा, हम तोहरे नहीं रहा, तुहें सही समाज के बनाई खवाई दादा हम। यही रहा बड़की अम्मा, हमरे घरे ना भेजो ना, हमरे माई हमें बहुत मरी है। माई नहीं के, सबेर होते मान तार माई पुलिस लेके आई है, तब कोर्ट कचहरी करे हैं, हमें तू डंडा ही मार खवाइबू डंडा से कि खाना बनाए खवाइबू तू हमें? अच्छा कल्लू, ई तै काव कह डारे? बड़का पापा बियाह किहे हैं। सारे नहीं के, का जनी केस बियाह कइ डारे। पहले जावा जात, बियाह व्याह तय करा जात, कुछ मड़ई वड़ई खावा जात, पावा जात, है नहीं तो बारात वारात लेके जावा जात, कुछ स्वागत सत्कार होत, है नहीं तो कुछ खाऊ ही पौतन, है नहीं तो गयो मारी मटिया मेट कइ डारे ससुर नहीं के। इन्हें देखो, इन्हें खवही की चिंता है दादा, हमें गांव समाज दुनिया की चिंता है, इन्हें खवही के बारात लेके जाते। अरे अब फुलगेनवा के माई पुलिस लेके आवते होई, बस तू ही जाने हो, जोन तुम्हें खवही चाहिए, अब दे दी है खवही, ले लिहो जाओ थाना में खवही। बड़की अम्मा, हम फुलगेना बिना रही ना पैबे बड़की अम्मा, कुछ करो बड़की अम्मा। हट कलवा सारे नहीं के, तै हमें इतना नजदीक और इतना करीब से देखत रहे, तौने पे हाल कैली है। आज तू जेकरे बिना रह ना पौते होई, 4 दिन के बाद वका तू देख के भगबो कि कहूँ लुकाई जाई दादा, कहूँ आँखी ना उनके बिलगाए परी ना, कौनो इहे चीज अढ़ाई दी है। ससुर नहीं का 4 दिन का चांदनी है ई कुल। भगतेव बनवारी भैया, हमरे तो टेंशन के मारे मूड़ फटा जात है। हम ये बुढ़ान चला जाइत है, बियाह ना होत, कलुआ सार लड़िका हुई का बियाह कइ लिहिस। अब तो हम्मे मरिन जाए के चाहिए। ए भौजाई, हमरो कुछ चक्कर चलाओ। यह देखो, ये उछिन दगड़ू अपने राघन लेके रोवत है, रोटी लेके पुआवत है। है नहीं तो हमारे यहाँ टेंशन के मारे पारा ऊपर नीचे होत है। और इन्हें दुइ जनी का मस्करी सूझी है। दादा दादा, फुलगेनवा के मतरिया होते हुई। अहि रे दादा, पूरे गाँव में बात तो पता ही चल गए होई, भात यस चुरत होई। हाँ बड़की अम्मा, पता चल गया, तब तो तोरे लगे आए हैं। अब गलती तो कइ लिहे, अब हमें कुछ करे के परी। ये फुलगेना, तार मतारी कहाँ हैं? अम्मा गई हैं मामा हियाँ। अच्छा ठीक है फुलगेना, तो तू हमरे घरे रहो, और कल्लू, और तू चला जाओ अपने घरे। हाँ, नहीं तो अब कौनो में तोहरे लोग का लुकाव छुपाव परबे करी। अब फुलगेना के माई आवा तो बात बतकही करी।